हेलो, हाय गाइस, अब हम जा रहे हैं। देखो, सुबह हो गया है, घर पे खाना वाना बना के अब हम जा रहे हैं खेत में गुड़ाई करने। और हमारे हस्बैंड गए हुए हैं पहले से, अब हम भी चल रहे हैं, उनका थोड़ा हेल्प करा लेते हैं, काम कर लेते हैं। लहसुन बोएंगे, धनिया बोएंगे, फिर आगे आपको मिलते हैं। ये देखो, हमारे हस्बैंड कितना काम करते हैं। क्या कर रहे हो? अबहीं तोहार समय भा इतनी देरी से पूरा खेत गोड़ जाऊ। भैया, अरे नमस्ते, जय राम। कुसुम ऑफिशियल ब्लॉग भैया इनके चैनल आटे, सबको सपोर्ट करत जाए भैया। देखा, ऐसे बढ़िया बढ़िया ब्लॉगिंग दिखाइए सबका, और शॉर्ट वीडियो नो बनावत ही, बीचे बीचे और मनोरंजन दिए सबका। लाइक, शेयर, सब्सक्राइब करे जाया। जानता भैया, बहुत कामचोर यहाँ है, सवेरे से खाना बनवत यहाँ 9, 9:30 बजत है। अब कौनो तरीका है, लेकिन ये देखो भाई, आप देख रहे हैं खुद ही, हम घर पे अभी काम कर रहे थे, हम घर से काम करने के बाद यहाँ पे आ रहे हैं, यहाँ पे भी काम कर रहे हैं। ये झूठ बोल रहे हैं, इनकी बातों में मत आना। चला ठीक है भैया, नहीं सही बोलती है, ठीक है, इनकी बात ठीक है। ऐसे ब्लॉग में बना रहा जाए भैया। देखा, लहसुन के खेत बनवा जाता है, तैयारी करा जाता है। देखो, हम भी चल रहे हैं काम करने खेत में। देखो, अभी हम भी करेंगे। लहसुन लगाए के बाद भैया सबको दिखाओ फिर से वीडियो, कैसे लहसुन लगाए जात में रखी है। इतना बड़ा बड़ा लहसुन पड़ा था हुआँ। चला ठीक है भाई, इसे आपको आगे दिखाएंगे। हेलो गाइज, हाय। ये देखो, हम अभी लहसुन बो रहे हैं और कल बोए थे थोड़ा बहुत और आज भी बोने जा रहे हैं। हमारे हस्बैंड जो है हमसे झगड़ा करके, लड़ाई करके चले गए हैं। अब हम ही अकेले बो रहे हैं। देखो हम कैसे बोते हैं लहसुन। ये देखो। ये देखो, ये इधर देखो, अभी हम जा रहे हैं, इसको एक एक करके बोएंगे। फिर उसके बाद जब होगा ना, तो चटनी खाने में बहुत अच्छा लगता है, हरी धनिया और लहसुन। और फिर पता है, मेरा गला भी खराब हो गया है। मैं अपने हस्बैंड से झगड़ा ज्यादा कर ली, लड़ाई ना, इसीलिए मेरा गला खराब हो गया है। और क्या करें, आगे ब्लॉग में बने रहिए, फिर मिलेंगे।